काका, आज एकदम पराठा बड़ा मस्त बना बाटे, एकदम खाए खाए एकदम मारा पेट के एकदम दंग होइ जाए एकदम पेट। हाँ, आज मोटका हमरे पराठा बनाए बाटे त काका, एकदम ने मूली पराठा एकदम धइ के एकदम नंबर 1 के बनाए, जीरा जवाइन जितना होत आइटम कुल परा बाटे पराठा में, एकदम चाप के एकदम खाया काका, दबाए दबाए खा। काका, आज हम 4 बजे रतिये से उठी बाटी और एकदम बनाए बाटी, एकदम जान ला, मूली रगड़े है, ओका उबाले है, फिर ओका छौके भूजे है, रखे है, आटा उटा साने और नहाए धोए, हम कहे नहाए धोए ली, ओकरे बाद काका ओका हमरे खाए हैं और सुखी भैया अइहैं खाए, सब बैठ के खइहैं और बनाई हम ताजा ताजा पराठा एकदम से और खइहैं सब। हाँ। हाँ दुलहिन, तू 2 दिन से कहे रहू, एकदम नेवतवा त हमहू के दे रहू 2 दिन से, और हमहू 2 दिन से खाए पिए ना बाटी एकदम से। हाँ, अब सोचे रहे अब दुलहिन बनइहैं हमरे पराठा, अब चला 2 दिन नहीं खाब तो चल इकट्ठे बैठ के खाई जाई। हाँ। भौजी, हमहू 2 दिन से जान ला खाए पिए ना बाटी एकदम से, पूरा एकदम पेट खाली बाटे, आज पराठा खाई जाई जम के एकदम से। हाँ, पराठा बनवा तो एकदम जम के पराठा खाई जाई, पराठा एकदम नंबर 1 के लागत बाटे। दहिवा बा भौजी ने, पराठवा के साथवा दहिवा? हाँ, अरे हाँ सुखी भाई, तोहे तो दहिवा जमवाए दे रहे रतिये। हाँ, छेड़िया जौन दुधवा दे रही ने, तो एक दही जमवाए दे रहे, तो हम कहे कि सुखी भैया दहिवा खाबे करिहैं। का कहत हो भौजी, छेड़ी के दूध के दही बनाए हो? आय? अरे सुखी भैया, छेड़ी के दूध है, 36 रोग काटत है। तू कहते छेड़ी के दूध के दही बनाए है? 36 रोग काटत छेड़ी के दूध खाए से। हाँ, पुरानी कहावत है, चाहे छेदी काका से पूछ ला। चला ठीक बा भौजी, जवन तू बनाए देहो कुल ठीके होई, कवन गड़बड़ थोड़ी होई। हाँ, तो अब चलत है खाई जाए अब। हाँ। अरे सुखिया, ससुर छेड़ी के दूध कहत है, लेकिन कि संभार के खाया, कहूँ गड़बड़ा न जाए। हाँ, और छेदी काका के थम्मे लागत बाटे, इतना थाम नहीं पाइए। छेदी काका का जौन कहत हन, हम 2 दिन से खाए ना बाटी, आज जमा के खाबे। अरे नहीं बचवा, खात है एकदम जान ला, पेटवा तराए तराए एकदम चमक जम खात है। एकदम मजा आ जात बा। बहुत मस्त बनाया हो दुलहिन, एकदम पेट जान ला एकदम तड़तड़ात बा। खाए तो बड़ा मजा आवत बा काका, लेकिन का बताई, सोचत ही कि मोटको दुई पराठा और धइ देती तो खाए लेइत एकदम। अरे तो का मेहरारू नहीं लजात बाटे, बोला सीधे दे दुई पराठा और ला खा दुई पराठा, जितना तो पराठा चाहे उतना खा, पराठा तो अभी बहुत बनाए बाटी। हाँ। अरे मोटको, मारो तो एकदम तो पेट के एकदम गादर करा दे तो खियाए के। बड़ा मजा आवत बा खाए में। का बे सुखिया, बताओ सही बा पराठा कि ना बाटे एकदम से? मोटकी हमरे आज पराठा बनाए बा नंबर 1 के। हाँ, हाँ भैया, हाँ, एकदम पराठा बड़ा मस्त बाटे। अब दहियो साथ हम खाती, हमें और मजा आवत बा खाए में। हाँ। कहो बनवारी, पेट तो भर गया। हाँ दुलहिन, बस खाली होइ गई, ये थोड़की और खाली होइ गई। लावा एक पराठा और दे, हवा निकल गई बाटे, अब एक पराठा और। का रे बुढ़वा छेदी ककवा, मतलब पाद मारे खत खत, हैं? ओकर बाद कहते एक पराठा और दे, कहूँ नीचे पिल्लिन चालू होइ गया, bill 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 कह के। हाँ? आय, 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 आय। हाँ, अब सही रिची हवा खुला हमार, अब रिची आराम मिला हमरे पेटवा के। हाँ। से मोटको तोहार पराठा बहुत जबरदस्त रहा, हवा निकाले शुरू कर दे से, जिनके साथ मारी लागत बा, केहू के पीछे में बैठे बाद गर्दा गर्दा होइ जाई एकदम से। हाँ, तोहरे सब अभिनय हवा खोले शुरू कर दे है। हाँ, कहो सुखी भैया, तोहार का पोजीशन बाटे? भौजी, हमरो कुछ अइसा देखात बा, लागत बाटे कि एकदम हमारा करीबान बाटे। हाँ। पिंग। अरे। अरे सुखिया, अरे बे धीरे धीरे खाओ, कौनो दिक्कत ना बाटे, निकरे हवा ये धीरे धीरे पिछवा गई। पराठा तो मिले बाटे, फिर खा ले पेटवा भर के, फिर मिली ना, मोटको बनैबो ना करिहे अब। हाँ, फिर फिर शुरू, लागत बाटे फिर निकरी सुखी, फिर निकरा। ए, तोहरे सब पराठा खाते पाद पाद मारत है, पूरा एकदम रसोइया गन्हाई जात बाटे, हैं? यही नाते हम पराठा बनवत नाव ना लेत कहियो। अरे दुलहिन, उहे जो जवनिया और जीरवा उरवा मिलावे कुल मारत बा, एकदम पेटवा में दांते भर में खंघोड़ देत बाटे दुलहिन एकदम से। हाँ, मारिस, मारिस, मारिस। आई हो दद्दा रे दद्दा, मरबा तोरे सब, हमार रसोइया एकदम गन्हाई जाई। हम इतना मेहनत से पोछे, पोते पाते रहे, पूरा एकदम लीपे उपे बाटी का, तोरे सब मारत है, हम पराठा का बनाते मारे, हमारे एकदम रसोइया एकदम पाद पाद गन्हवाए देते हैं। इधर छेदी काका पादत है, इधर बनवारी पादत है, इधर और तू सुखिया भैया पादत है, मारत है, हमारे एकदम रसोइया गन्हाई के एकदम। हम आज बाद पराठा ना बनाई तोरे सबके खातिर, हाँ। का रे मोटकी, आज मैं पराठा बनाई भी, का का बनाए रे पराठा? तो जब पराठा के बोली, पराठा की पदबे करब सब, हमरे सब पादब ने, हाँ? का बे सुखिया, फिर निकरिए? अरे एकदम हल्का मचिए लागत, पराठो अभी बचा बाटे का, ठीक, मार जे, मार, मार, जल्दी मार। एकदम, एकदम, एकदम मार द बनवारी और सुखी मार, एकदम खतम होइयो के बाद निकरा है से जल्दी से। अरे मोरे दादा रे दादा, ई तो मारेन हमार रसोइया एकदम का बाद मारेन गन्हवाई देहेन। अब हम इनके सबके खातिर पराठा कहियो ना बनाइब। अरे मोरे दादा रे दादा। ए भैया, आप लोग पराठवा खा ले जा और हमरे चैनल के सब्सक्राइब कर दे जा और लाइक कर दे जा और शेयर कर दे और मस्त मस्त वीडियो देखे ताई चैनल पे हरदम बना रहा जा। नमस्ते।